अब ये जान लियो, आज से कसम खाई लियन कि भैंसी गोरू किनारे लागब नाई। 4 बजे उठो बहिनी, मुहारा दुआरा बहारो, भैंसी गोरू चलाओ खियाओ, गोबर पानी ले जाओ पाथो, दतुइन कुल्ला करो, तौली 7 बज जात है। कुल कई के आओ उतना जून के, तो सोचो कि ला कुल्ला चाय पी ली चली। तो यह दौरान लोग हई तान तान सूती रहत ही। रोज 8 बजे भरे में चहियो मिल जात रहा। आज दखिनैया भतार काटी जौन हमरे देवरनिया छोटकी है एकदम उठबे नाई किहिस। ई जून होई गे बहिनी, अबही परी है यू। आइन गोहरान ओहरान तो ललका उठ के आई मने, औ भतार काटी नाई उठिस। वही दुई कौर खाना बना के दिया थी, वही में मोल खरीदे ही सबका। अब बाहरे का कुल काम नुक्का के आए हन, अब बैठी है भिंडी काटी था भैया बहिनी लोग। और ललका किसे कहना दाल भात चढ़ाई दियो, ओकर बाद में तू तड़का उड़का काट लियो, ये सब्जिया छौंक दिया, लाओ दाल भात सब्जी बनाई लिया जाए, रोटी वोटी नाई बनी। रोटिया नाई बनी बड़की जिज्जी, तो का खइया दखिना? न रोटिया ढेर नीक लागत है, भतवा खाते नाही, कहूँ ले लिया थी दुई कवर। खाए खुद तो उठ के बनौती ना, काहे सूती ही भतार काटो? हम बनाए बनाए दिया तो खइया। तबीयत हमार वैसे नाई ठीक है, कोनो मेर उठी था पछिला रहे। हफा आवत है, बोल नाई निकरत है हमरे, देखत हियो। बाहरे कई के मरो, ओकरे बाद आओ घरहू में कुल परा रहत है करे खाती। बुढ़ंचो हई तारीफिया करत नाई थकत ही दिनों रात। जेही मिल जाई गाँव गढ़ी नात बात, तेही से कहिए, "बहिनी 12 मास हमरे दखिनहिए हाड़ी थामे रहत ही। 12 मास उहे खाना बनावत ही, नाई तो हम खाना ना पाई दुई कोर खाए के।" हम का करी था बड़की जिज्जी, हम बैठी रही था, तरकारी काट के दिए, मसाला पीस के दिए, पिसान सान के दिए, बर्तन माज के दिए, कुल ऊपर उठवा कई दी था, बैठ के चूल्हे में लगावत ही, और का करत ही मैं? अरे तब चूल्हे में बारे वालन का नौवा हुआ था कि तही खनवा बनाई ना। अब जाए दखिना बाहरे काम करे, हम खाना बनाई, बहुत थकी गई बनावत बनावत। यो नाई कहिस कि हमार तर तबीयत खराब है कि का भया बड़की जिज्जी, हम नाई बनाए पाई, सूती ही चुपाई मारी के, उठ के आइस नाई बतावे। तो मने हम बड़ी होई के न जाई बुलावे कि का भया दखिनैया काहे नाई उठे? ऐसे जब मन कही देते तब सूत जाती, 4-6 दिन सूत लियाई तब उठी वही लागे। ओका क्यों नाई बोली, नाई कुछ कही। अबे हम कहूँ सूत जाई ना एक दिन उठी तो हमरे जौन बाटे झिनकू बप्पा जिए नाई दी है। बड़की जिज्जी हम तो ये कही था कि ऐसे वो रोज करत ही 12 मास। काहे ना सबके काम बांट दिया, अपन अपन काम करे जेका जौन करे खुए। अब उहे हुई ललका, का काम बांट दिए, कितना काम रहत है बनावे खाए में। अब सबके यह मना है कि अलगे अलगे होई के अपन अपन करी खाई, तो ले लियो अपन अपन अलगे होई जाओ, सब जनी करो खाओ। हमें ना क्यों डरुआओ कि हम ना कह के खाए पाई, अब हम तोरे से पहले कह के खाई लेब। ई का दादा बड़की जिज्जी बाटे कहा थी का? अरे बड़की जिज्जी हम बंटवारा करे के नाई कही था, हम तो कही था काम अलगे अलगे कही जो अपन अपन काम सब करे। अरे ललकी भतार काटी, उस नाई कह पावत है, अब अलगे अलगे कमवा हो जाए तब कही लेबे। अरे बड़की जिज्जी हम बैठी रही था, हम नाई कही था जौन करे के रहा था हमें। कई के निहाल तो करत थी दोनों जनी। चाहे होती तो भतार काटी भले नाई उठी रही, तू ही मार सहित कहिया कुल कई का वाली खाना तैयार कर दिया होती। लेकिन ये पटीदारी में सूती रही तू, रोज उठत रही संघरिये, कुल करावत रहन, होई जात रहा सौकेरे, तो हमें कौन पता आज नाई उठी है। जब तू घर आई हो तो हम उठे नाली से, तो गए कपड़ा कुल गाजर हवा का धोएन नहायन, तब आयन वही लागे। अब भैया बहिनी लोग, एक काम यो देख लियो हमारे देवरानिन का। पहले सुबेरे चाय पानी खाना का ताव रहत है कि कपड़ा धोए का ताव रहत है? ये दोनों मिली उठत थी सुबेरे में, ले लिया थी लादी भर कपड़ा, सरकारी नल पे निकर जात थी, 2 घंटा धोइया छटी है, तब अइहे वही लागे। हम रहन बहिनी, सुबेरे में नहाई लियत रहन, कपड़ा लत्ता कुल धई दियत रहन, वैसे सबका खाना पानी खवाए के माँ सहित के तब दोपहरिया में धोत रहन कपड़ा। अब ये दुई जनी आई नई नई भतार काटौ लोग, ये दोपहरिया के नाई कपड़ा धोवत थी, पछिलार में कपड़ा धोवा बैठ जात थी, जब खाना पानी बनावे जौन रहत है। जब कुल कपड़ा लत्ता धोए ली है, नहाए धोए ली है, मेकअप उकअप मार ली है, तब वहाँ से निकलिए घर में से, तब यहाँ खाना बनाओ, दोपहरिया खाना बनावत थी। तब बहिनी बुढ़ंचो के बहुत नीक लागत है, अब दोपहरिया आग बरत है। नहीं जो 6 बजे चहिया नाई पाई जात रही, तो ऐसे टोलो मोहल्ला जान जात रहा कि आज इनके चाय नाई बनावई। जौन मेर का हल्ला मचावत रही है, अरे वो दिना भुलाए नाई जाई हमें। लेकिन अब हमहू देखी था, कितना अंधियर होत है, लेकिन बुढ़िया को डाई नाई बोलत थी। अरे बड़की जिज्जी, का दादा, तू ही खनवा बनावत हियो शायद? अरे का करी चटकीला बहिनी, खनवा तो बनौही खाए। अरे बड़की जिज्जी, दुई दुई ठो देवरान तोहरे हई, और तू खाना बनावत ही बैठी? देवरान रहे का आवत है चटकीला बहिनी, जब करे ना देवरान। अरे ललका बैठी हई, कन का प्याज वाज काटत ही, और दखिनहा कहाँ गई? अबे परियासी ही दखिनहा, उनका जून नाई हुआ था उठे का। अहि रे मोरी मैया, ई जून होई गा है, अबे ये सूती है। भागो बड़की जिज्जी, तोहरे ये कि तू सहत ही हो, बड़ी बड़का होई के तोहरे दुई जनी खाना बनावत ही, और सबसे छोट है ये सूतत ही भैया जुनिया भर। उन्हें तो सबसे पहले उठे के चाहिए, खाना पानी अपन बना के तैयार कर दिए सौकेरे। अरे वो सबके माई हुआ, सबसे बाद में उठत ही। तोहरे घरे ई मेर हुआ था बड़की जिज्जी, देवरान लोग सूते हैं और जेठान होई के तू खाना बनाओ। आओ कही चटकीला बहिनी, अब कहो केहू से तो घर के इज्जत जात है, कुल वसे सोचे के परत है। जब से आयन तब से भूज उठेन है घर में, अकेल रहन तो बूढ़ा नाई सुख से जिए दियत रही। इनके दुई जनी बियाह गवन भय तो सोचन कि अब तो दूसरुआ होई गए, तो ये दुई जनी और भूज डारी हमें। काव कही बड़की जिज्जी, उहे देवरनिया हमरे आए है देखत ही, हम सूतिए रह जाइत है तैसे चाय पानी लेके खटिया पहुँच जात ही। रोज 4 बजे उठत ही, मुहारा दुआरा बहार दिए, अपने घर के काम कुल कई के नहाए धोए के खाना पानी बनाए 7 बजे कुल तैयार कर देती बड़की जिज्जी। उठी था दतुई कुल्ला कर दी था, नहाए पूजा उजा कई के चाय पी ली था। जाओ चटकीला बहिनी, तू है ना उठ परी 4 बजे तो पल्ला नाई खुली हमरे, बंदे रही। अब आए के छान के चाय ना पी लियई तो कहियो नाई छान के दे दिए दोनों जनी, हम पी लिए चाय। कौन बुराई होत है तब से हमार? सुरत सुरत जू कचाई गा हमार। काउ सबके देवरनिया निहाल करत ही, हम नाई करी था। और हम आज कह के हम दिए था। आज नाई उठन तर तबीयत खराब हो गए तो तब से हम सुनते हैं निसियड़ी बिसियड़ी। भतार काटी सूतत नाई रही, जागत रही लागत है। तब से एक एक बात सुनी है, सुरत सुरत जू कचाई गा हमार। अरे मैया, हम तो कुछ नाहीं बोलन है, दखिनहिया कहूँ हमसे न रिसियाई जाए। ये काम निहाल करत है, रोज हम नाहीं उठी था, सतगरिया भर म सूती रही था। 4 बजे हम उठी था, मुहारा दुआरा बहारी था, भीतर चौका बर्तन करी था, ओकरे बाद आई था, चूल्ह बारी था, चाय पानी बनाई था। तब आवत ही ललका जीजी, तरकारी काटत ही, मसाला पीसत ही, पिसान सानत ही, तब हम बनाई था बैठ कर। तरकारी मसाला कइके चली जात ही, अपन नहाए धोवे और कुछ काम करे। जवन होत है कि हम कुछ करते नाहीं हन, सूती रही था रोज हम, सूती रही था रोज, तब हम नाहीं हिलब अब आज के बाद। करे जेका करक होए, जवन जे करत होए। वो भैंसी गोरू चलावे नाहीं जाइत है, गोबर पानी पाथे नाहीं जाइत है। घर में थोड़े काम रहत है, कहियो चाउर वरान रहा है, कहियो दाल वरान रहा है, कहियो पिसान वरान रहा है, ओका पछोरे फटके के रहत है। आज नाहीं उठन तो महाभारत भय हमरे घरे। का तू सुन लिहू, का तुहे कहत रहन हम? आई उठ के लड़े वहाँ से। केतना तब से तू बोली गयू, का कहबो तोहरे? कुछ कहू नाहीं है अभी तक। बिना खाए पिए पेटवा भर दिहू, अब हमें खाऊ काम नाहीं है। न बनाए है न खाब, जे बनाए है ते खाई लिए, हमहू बनाई तब खाब। का है तोहार मतलब हुआ? अलगे बनइबे खाबे यू का? जौना जानो। ठीक है दखिनहा, अब बूढ़ा आवत ही, कह दियो, अलगे कह दियो सबका, अपन अपन ले लियो, बटुली भदियली और बनाओ खाओ। जब सब वही खुश रहियो, तब आवे जो बूढ़ा कहिए, ले लियो अपन अपन अलगे बनाओ खाओ, खुश रहो। अभी तक हम कह के दियत रहे, तब तो नाहीं केहू कही रहा, अलगे होई जाओ। आज नाहीं बनाए उठ के खाना, तो बाटे बिकने के कुल नौबत आई है। तो बाँट दियो हमार, खाए बिना नाहीं मर जाब हम। हमार मजूरी कइके हमहू खाई लेब। वही दू ठो लड़कियन खातिर हमार रोज सुनक परत है। हमार लड़के छोटुआर है, हमहू खियाई जियाई लेब अपन लड़का पड़िका। हमरो बड़वार हो जाइए तो हमरो बगल इस बात आई।